भंगार वाला, भंगार वाला, भंगार वाला, भंगार वाला। प्लास्टिक हो, लोहा हो, लंगड़ हो, टुटही बाल्टी हो, डिब्बा हो, भंगार वाला। हाँ, कुछ दुल्हनिया। का लेत ह बाबा? अरे, ये सोना चांदी, ये सब अगल बगल। तू तो भंगार वाले है, सोना चांदी खरीदत ह। हाँ, तो फिर जानते हैं कि भंगार खरीदत हैं। बाबा, भंगार खरीदत ह, जात ही भंगार लावत ही। हाँ, जा भंगार लावा, जौन कुछ हो, प्लास्टिक हो, बोतल हो, लोहा हो। दे। ये इतना है? हाँ, ये इतना है। अरे, ये हमार कितना होबई करे? अरे, 1 किलो ज्यादा नहीं ना भैया, 20 रुपया मिले, 20 रुपया ले। ये 20 रुपया मिले भाई, 1 किलो टीना बात है। इतना बड़ा टीना है? हाँ भाई, 1 किलो टीना है, ये है, तब 20 रुपया मिले भाई। बाजार जात नहीं यही। अरे भाई, तो हम बाजार करत ही है, रोज खरीदत ही, हमका मालूम है भाई। ए, हम तो जाने 40-50 रुपया मिले। 20 रुपया किलो टीना है, 10 रुपया किलो बोतल है, 15 रुपया किलो प्लास्टिक है, ये भाव खरीदत ही है। हम जाने 50-60 रुपया मिले तो कुछ हो ही जाए। अरे, 50-60 रुपया लाए के अब कहाँ बाटे 1 किलो का है, पतरवे है। अरे, इतना बड़ा पतरा है, हमका कुछ पैसा कौड़ी मिल जाए। अरे भाई, अब ये 20 रुपया किलो के हिसाब खरीदत ही। हम कहे कि 15 रुपया में प्लास्टिक लेत ही। साग सब्जी आ जाए, 500 मिले तो। तो वही हिसाब से और हो कुछ ले आवा तो बेच। चला, का रे, ई का तो बेचत या? भंगार बेचत ही, और का, इधर रहने गया, हम बेच लीन। अरे, तो आए दिमाग खराब आए का एकदम से? एका हम लेके आए, ससुरी काई के, एका हम रेता चाले बिना, बिकना बनवावे बिना। और तू ये अरे, बहुत नीक है। दूसर लइ लिहा, बनवा लिहा, बहुत कहाँ नीक है। तो का भंगार बहुत धरा है। ई भंगार तो धरा है कब से। भंगार है, एका हम लेके आए हैं डालडा वाली कंपनी से, और एका हम बनवावे बिकना। का दिमाग खराब है का? धरा रहन है। और हमरे पैसा नहीं रहन। चला जाए, जाए, अब हम भाई खरीद भंगार तो का देन क्या, तो हम देख तसला फसला होए, कुछ ला ढूंढ ढांढ के ला, जा ढूंढ ढांढ के ला, ओका दे, एका हमार तू जिन बेचू, बताए देता ही। रखे रहा। हाँ। हमका ना चाहिए। एका बेचे उचे के नहीं है, यहाँ कान कहाँ से अंगाड़ भंगाड़ वाले आ जाते और तू पूरा घर दुआर सब बेच देबू हम आए ऐसे नहीं। दिमाग खराब रहा था इनका सबका। ये सब बेच दे, ज्यादा हमार का घमेला फमेला ना बेचा करा, बता देते हैं। हाँ, रखे रहा था घमेला। चला, चला। ये खराब करे, खराब भाई। हाँ, फूट है। लाई जा दे। फूट है, चिकना उना टूट लाई जा दे बेचारे का। हाँ, कै रुपया देहा हो? 20 रुपया दे। हैं? हाँ। बस 20 रुपया? 20 रुपया। चला ठीक है, तू हियाँ से फिर एका सब कुब्बुक तुब्बुक आपन लइके और जितना जल्दी हो सके और बिल्कुल भाग जा भैया, ना खोलो, देर हो गया है, भाग ले, कि नहीं तो टूट फाट ले। हाँ। हाँ। जानता है? हाँ। तो फिर जितना जल्दी हो सके, अब ये भाई, ये दुआरे देखा भाई, हम आया जी नहीं, मेहरारू हमार जोन या ना, एक नंबर खरामी आई, पूरा हमार घर बिकवा दे। नहीं भैया, अब कबो ले आइबे हमू। हाँ, तो नारे खोल हम गिरी पड़े गिरा, अब हम उबे न करब हमू। ठीक है, ठीक है, हमार साइकिल पंचर हो गए। अब चला, चला, तो खत्म बात होता है। अच्छा, ठीक है, जा तू अब बबरी बहुत प्यार भैया, हम यहाँ उबे न करब। हाँ, अब दोबारा जी ना, ना, ये दिखाए न पर भैया। हाँ, इनका बतावा ले रमुआ की मर्जी, हमार बिकना उ कर देत रहे। सेंट ले लो भाई, सेंट, सेंट वाला सेंट, सेंट लो भाई। का बेचत ह बाबा? सेंट आ भैया। हाँ। हाँ। सेंट आ, एक से एक वैरायटी आए। मोहित हो जाए देख के। कितने का है बाबा? अरे, ये तो भाई 350 का है, ऐसे खाली है, ई सेंट है 250 रुपया का है। और आगे क्वालिटी है, ना पसंद हो, ऐसे सस्ता बा। अरे यार, एक सेंट है, सस्ता है, 100 रुपया में पड़े, ये 250 रुपया में पड़े। और सेंट है मेरे पास, ये 350 के सेंट है, सबसे बढ़िया नंबर एक है। सेंट है तोरे की। भाई, अब सस्ता वाला ये है, 100 रुपया में एक ठे मिले। हैं? और ये वाला सेंट तो महंगा है। महंगा है भाई, अब जौन है तौन ये कंपनी देती है। तो ये एक सेंट और है, यही है। ये कितने का है? ये है भैया 200 रुपया का। आ ये 100 का है। अरे दुनिया सब ये खरीदत है, बहुत बढ़िया, अच्छे अच्छे लड़का लड़की सब लेत है ये भैया। एकर हम 50 रुपया दे। 50 के नहीं आवत भैया, कम। अच्छा बाबा, हम जैसे तोका कतो देखे रही, चिन्हत ही। देखे होबू कतो, सपने में देखे होबू कतो, हम तो घूमत रहित है गाँव गाँव। हाँ, ऐसा लागत है। कतो देखे होबू, उबू गए हो, कबो बेचे। हमार तो बात व्यापार है, हम कुल जात आवत रही। देखे होबू कतो भाई। बाबा, एकर हम 50 ही रुपया दे। 50 रुपया भैया, इतना फायदा नहीं ना, 100 के चीज 50 में चुप रहा बाबा, 50 रुपया दे दे, ले ले। 2-4 रुपया कम दिया, लेकिन जो ना भाई, कंपनी है भाव हमका देती है, हम बेचत ही ज्यादा है, फायदा नहीं ना। एक ही बहुत महंग महंग देत है, एक सस्ता वाला है, 50 रुपया दे। चला भाई, 10 रुपया कम। ऐसे कम न मिले भाई, सबके खाले 10 रुपया कम दिया। गरीबे का तनी दई देवा करा 50 रुपया का, इतना महंग जिन बेचा, नहीं तो का बेचबे तू? अरे, तो 50 रुपया में बेचब तो का हमारा लड़का बच्चा खाइए पिए भैया, का खरीदबे न करे, महंग बेचबे तो। एको पैसा हमका मिलबे न करे, फायदे का है हमका? 50 रुपया में तो फायदा है, घाटा नहीं है। अरे भैया, इतना सस्ता ना दे पाओ, 10 रुपया कम दिया। हाँ। तो एका 100 रुपये के देबे, ई वाला? 200 के बा। अरे, हियाँ तै का करती है? ये सेंट खरीदत यहाँ। हैं? कैसे सेंटवा देता है रे? ई 100 का है, 200 का है, 300 का है। ई तो बहुत दुबई वाला सेंट है रे। का तुम्हारे पास गिर गिर परत ही मुँह में, भले जान ले, एकदम जान ले, बम। अरे भाई, एकदम कंपनी है, बम्पर देती है, सबसे नंबर एक है, 300 रुपया के एक है। अच्छा, बहुत दूरी से लाए होगे ना? ये सब लाए ही बनारस से। हैं? हाँ। बहुत वीआईपी सेंट है, जान ले। यहाँ नहीं मिलता, बनारस से मिला। मार ले एक दाई सेंट ना, जान ले बवाल है पूरा। सही, सही, हम कहते हैं एक नंबर सेंट है, लेकिन ये है तनी के हर गांव में जाए, अच्छे अच्छे सब बुलावत रहती हमका। अरे, तो थोड़ा कम दे दो कि अच्छे अच्छे अब या का 100 रुपया हम देते ही, 200 में, 300 में है। बस ये दाम, पूरा दाम है। हाँ, ऐसे सस्ते नहीं कंपनी देती है। इहे दूनो नहीं ला, एक मार देब जाना, मोए भले गिर पड़ा तू। हाँ। लेकिन हमका यार थोड़ा कहा चेहरा यार कुछ पहचाना पहचाना। हाँ, फोटो देखे बा, लुधियाना उधियाना तक हम बेचे जाई था। इहे तो हम देखे रहे कि कहाँ तक लुधियाना तक बेची था हम कुल। वही तो हमका कैसा लागत है। हर गाँव जाता आवत रही था। हैं? हाँ, हाँ। लंबे लंबे जा। लंबे लंबे, काफी विचार सही बात नहीं हमार। नहीं, नहीं यार, हमका याद आई गया। हाँ, भंगार के, भंगार, हाँ, भंगार के चिन्हत रहे। हैं? उस दिन ओका कहे ही हम भंगार वाला। एक दाई आए रहे हमरे दुआरे ना। हाँ, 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 हाँ। भंगार लेके गया। हाँ, भंगार, भंगार। तो का वो, कैसे धंधो तू बंद कर दिया? धंधो छोड़ दे, हमार फायदा ज्यादा नहीं है, सेंट बेचे लागे हम। हैं? हाँ, सेंट के धंधा करी। एमा प्रॉफिटिया हो जाता। हाँ, एमा हो जाती है, बिहारिया छूट जाती है। हैं? हाँ। चला, बढ़िया है। तो ले ले रे, खिलाई ले, और एक आध ऐसा ना ले भाई, जौन मोहे भले तू गिर पड़ा, उहे सेंट ले। छतनी वाला ले ले। हाँ। ना, ले ले, दिल रखे भरे के होई जे। हाँ, अपन जाना तोहरे मार दी, मोहे भले गिर पड़ा। आए तो बहिन लागत तो कछु रहे ना, अब वही फिर हमहिन का मार के गिरावे पीछे पड़िया। और का, मार दी जाना, मोहे भले गिर पड़ा कम से कम। चलत ही भैया फिर हम। हाँ? पैसा ना लेबे उधारी पे का? पैसा जो ना तो दे। दे, हाँ? चला फिर ठीक है, चला फिर जा। हाँ। एका जानता है? एका मार के तोके गिरावे बिना ले। हैं? हाँ। ई लौंडा पटावे बिना ले यार। ई लौंडा पटावे वाला ना बा। तब? ई तोका गिरावे वाला सेंट आ। चलो ठीक है, जैसे है। मारा को बूढ़ा हो। अरे बहुत मार खाबे तू, बहुत पाई हो गया है। सेंट वेंट नहीं मारी। और ना मार के तनी के गोबर घोर के डालू ऊपर। सारे सुधरबे न। अरे हाँ, चला जा फिर। ये बंद किस रे का?